पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। दुनिया में यहाँ हर आदमी का कोई न कोई मित्र है। कुछ मित्र ऐसे होते हैं जो तुम्हारे अच्छे कामन में यहाँ साथ देते हैं, कुछ मित्र ऐसे होते हैं जो तुम्हारे बुरे कामन में भी साथ देते हैं, अच्छे कामन में साथ देते हैं। लेकिन एक मित्र ऐसे होते हैं जौन तुम्हारे हर काम में साथ देते हैं। तुम अच्छा करो तो साथ दी, तुम बुरा करो तो साथ दी। जैसे दुर्योधन के साथी रहे कर्ण। कर्ण जानत रहा दुर्योधन गलत कइ रहा, लेकिन वो उनका मित्र रहे तो उनके हर बात में हाँ में हाँ मिलावत रहे। तब वो जमाना भैया रहे। ई जमाने में यहाँ तुम्हार पक्का साथी तुम्हार वकील आय। जौन वकील है, वो जान लो तुम्हार पक्का साथी आय। तुम चाहे जौन कइ के आए हो, वो तुम्हरे पक्षे में बोली, तुम्हरे तरफ बोली, और तमाम अनुच्छेदन में ते कोई न कोई छाद में ते तुमका निकारे लेई समस्या ते ने। संविधान के तमाम अनुच्छेदन में से कोई न कोई छाद में से तुमका निकारे ली, तुमका सदा साथ दी। तुम गलतो किहे हुई हो तो ठीक, और अच्छा किहे हुई हो तो ठीक, वो सदा तुम्हरे साथ तैयार रही। ई जमाने में भैया वकील तुम्हारा सच्चा साथी है।